का करबा, प्रधानौ पाए हन, फ्री में लूटत हन पूरी जनता के। चाउमीन, बर्गर, पिज्जा खइहैं, गेन्हाए ना, गेन्हाए था ये। इनका सब तो फ्री में खाए के बाटे है सबको। हैं? का हो? हाँ प्रधान जी। कैसे चलत गया, बतावा, का काम है? अरे कॉलोनिये देहात हो, लेकिन जौन ई 20,000 लेत है, हाँ। ई बहुत गलत करता है। हमार कैसे बने? 20,000 तू तो नहीं लेता है। अरे तो राजू, कौनो नई बात है, सबसे लेता ही हम, पूरे गाँव जितना जने कॉलोनी दे, सबसे लेता ही। अरे सब लेकिन थोड़ा हमार कम कइ देले। तोहर का दोनों स्पेशल है का हमरे लिए? हमका सब वोट दे रहे हैं। एक समस्या और बा। का हुआ? अब जे नरेगा में काम करे जात हैं, हाँ। उनकर हाजिरी कम कर देत है तू। हाँ। और जे ना जात हैं, हाँ। उनकर बढ़ाए बढ़ाए उनकरे अकाउंट में आवत पैसे। अरे तो भैया, हमारे लिए कोई स्पेशल ना यार, सबके समान निगाह से देखत है हम, ठीक है? समान निगाह का प्रधान देखत है, गलत है ने। ये काम कहे बा कि पैसे पावत बा, ठीक है? हाँ। और रही बात तोहरे कॉलोनी के, तो कॉलोनी जाए तो कहूँ से पूछ लिहे, सबके जौन हिस्सा एक जगह देखत है एक निगाह से, सबके सेम, कि ना केहू से हार वार ना है। अब यार प्रधान, इतना तोहका हम समस्या बताए रहे, हमारे दुआरे के सोलिंग बैठावे कह रहा, इंटरलॉकिंग। अरे तो भैया। ना नल के बोरिंग के है। अरे तो वोट दे खरीद ले है। अरे एक एक वोट से जीते हैं प्रधान। एक एक वोट से जीता है, ठीक है, लेकिन का हुई कि जब कार्य योजना है तब तुम करवाओ, अपने घर से लगा दे। अरे थोड़ा बातचीत किए रहे, ठीक। बातचीत का, विधायक से बात किए, जब आए बजट में पास हो तो बनवा दे। ये तो बाने तो ले धैले अपने घरे, कौनो योजना है अपने घरे थोड़ी ले ले, बनवाओ जब पैसा आ जाए। तोहार का समस्या, तू बताओ जल्दी। प्रधान जी, हमार समस्या बहुत बड़ी समस्या बा। बतावा जल्दी, टाइम ना है नहीं। जौन आप का कहिया थे, बोरिंगवा हमार करवा रहे, नलको गड़वाए के कहे रहे हैं। हाँ। बोरिंग तो करवाए देन, आयन 5000 रुपये लेके चला गए पट्ट दे। अरे, फ्री में बोरिंग होए? फ्री में ना होए तो सही है, लेकिन ओमे मूड़ी लगावे के कारण मूड़ियो ना लगाना आज तक। हम ओका अपने पैसे से लगवाए। पूरा साड़ी बनवत है हम, केकर कैसे का है? एको साल ना चला, पाइप हमार चुअई लाग, ओका हम पाइप आप ही भेजवाई दे घरे, ओका बेच के पता नहीं का कर डारे ना आप। और के कहे नया पाइप लगवावे के। अरे तो भैया, जौन बा सब होइ जाए, काहे परेशान है? अतकुआत काहे है यार? कौनो चीज हो तो समय से होते, अतकुआनी थोड़ी हुए, अपने घर से देब। अब इतना बड़वार माने थोड़ी ना कि हम तुरंते नलका दूसर गड़वाई लेबै। अरे तू से राजू एक वोट दे दिया का, जैसे यहाँ पर खरीद ले आपसे पहुँचा रहा है, चार महीने सामने बदनामी करब। अरे प्रधान, एक ही एक वोट से माने जीते थे, ऐसे ना जीत जाते। तोहार दू जने, तुहिन दू जने आवत है डेली, और क्यों ना आवत बा? तोहार से पता नहीं कितना बड़ी समस्या बा। समस्या वही है, तब आवत पर भी गिरे ना प्रधान। तो ओका देखब जब भी हमन के दरबार लागे सुबह, हाँ। तो ओका देखब, तो ओका बस दुई जने, और केहू के समस्या ना गाँव में, सिर्फ तोहरे दुई जने के बात। सब वाले में पूरा दे देता है, तो हमें से ना देता है, हमसे आवत है। ना, सब समान निगाह से देखित हम। कॉलोनी में 1,20,000 पैसा आवत है, 20-20 हजार रुपये सब अपने बिना कहे जमा कर देत हन। अरे तो वहीं सब वैसे अपन हमसे गरीब मनई कहाँ से देते हैं? हमार से गरीब मनई कैसे हमार से तोहार से देख नानी माई मर जाते हैं, जैसे यहाँ पर घर से देता है। तो हमार से एकदम एकर मतलब जौने पावा, हम 15-17 डाल दे, वहीं पर रही हमसे। भाई, अब का करबा, बिल्डिंग बनवाबे 1,20,000 में? अरे, कम से कम गाटर पटिए तो हो जाए चाहत रहा प्रधान जी। कुछ ना हुआ, जौन बात सब निकला, अब रोज रोज ना आवा करा यार, अउरो मने के मौका देबा तुसे। सो रोज पहुँचा रहा था। आपन त आपन, हम आपन वोट खुदे दे है, चार जने पकड़ के और वोटो दबाए रहे हैं हम। देखा के केहू कहे वोट ना दे, ठीक है? कहे ना दे, लेकिन पूरा परिवार, पूरा हम खुद अब अपने कितना बड़ा से वोट दे, हम कुल जानते ही, लेबिर लेबिर करत रहत गया, सब बिरादरी को वोट खुद रहत गया, बिरादरी देखत रहे पहले। ए, प्रधान जी, बिरादरी उरादरी कुछ ना देखे है। तो से कहा, बिरादरी को वोट दे, बिरादरी को वोट दे। यार, बताओ, बताओ, तोरे पापा, तोरे घरे वाले, हम सब देखत है, जाए, जावे मोटरसाइकिल पे बैठ घूमे, कतौ वहीं प्रचार करे जाए, कतौ वहीं जाए, करवर सिंह करे, लेकिन रात रात जाए। घूमत रहे, लेकिन वोटवा तो हम देवाए, प्रधान जी, एक जिन भूला। अरे, तो प्रचार उनकर करता, वोटवा हमका देबे, ऐसे थोड़ी होते। अरे यार, कौन उनकरे साथे घूमे का उनका वोट दे दे हैं? अच्छा प्रधान जी, बताओ, हमार कौन गलती रही, जो हमार ललका कार्ड रहा, का करी, कट गई, उजर का बनी है? अरे तू सब यार गजब बतावत है यार, वो खाद्य एवं रसद विभाग में आवत है, हम प्रधान थोड़ी है। सुने कि पैसे लेके दूसरे के नाम कइ देन हैं। ओका कुल लेखपाल जाना है, लेखपाल पूरा ब्यौरा लगावत है, जौन लागत है मोहर, वो लेखपाल ओकर जांच पड़ताल करत हैं, के वहीं लागे योग्य बा, के नाय बा, केकरे मतलब खेत बा ज्यादा, केकरे नाय बा, वहीं हिसाब से प्रधान ओका देखत हैं, वो देत हैं। उतना खेतो तो ना हमरे, पहले रहा ज्यादा मिलत रहा तो होइ जात रहा, आंट जात रहा, हम कहते हैं आज कम होइ गए। जौने हिसाब से रिपोर्ट लगाई लेखपाल, वही हिसाब से होए, ठीक है, ओमन हमार कौनो योगदान नाय बा। प्रधान जी देखें, हमार काम जितना जल्दी हो सके उतना जल्दी आप कइ दें तो ठीक रहे ज्यादा। हाँ। हाँ, नाहीं तो हम ऐसे रोज दुइ नाहीं तीन नाहीं आउब। अरे जाबा के जबान लड़े बे। हाँ, जाते हैं, लेकिन हमारों का समझे रही। जा निकरा। हाँ। वोट दे ले, खरीद ले जा। का हो, वो तो चला गया ना, तोहार का समस्या है, तू बतावा। जौन समस्या बा, जौन सब कॉलोनी और गौशाला दे के जौन 20-20 हजार रुपये लेके जौन कुल दारू सारू बैठ पिए तहत गया, पूरा हिस्ट्री हम देखत ही है। हमार काम ध्यान से करवाई दिए ना, आज देखा हम रिपोर्ट डाले थे। अरे यार, कस गरमात है? और का ना, हम ब्लॉक भियान सुबेरे पहुँचब। यार, कौनो चीज दुकाने ना है तो आराम से, ठीक है। हाँ, यह नहीं कर, बताओ का लेबे, चाय मंगवाई, कॉफी? ना। खाना, नाश्ता पानी? ना, पानी मंगवा प्रणाम दे। प्रधान। प्रणाम, प्रणाम। कब आई है? हाँ, आई गए। आज बड़ा लेट करी है। अरे प्रधान जी, घर भैंस गोरू रहा, गोबर पानी करे लगे, समय ज्यादा हो गया ना। हम बस ये जाने चाय नाश्ता ना कि हम कहे पहले चली प्रधान की पहुँची, तब ओकरे बाद चलो, ठीक है, चाय नाश्ता। ठीक है, ठीक है। हाँ। अबे, एक काम, इनका पहले लाओ, पानी पिया दे। हाँ? इनका पानी पिया दे। हाँ, हाँ। पानी पियावा इनका, पानी पियावा और अच्छी खातिरदारी करा, अपन आदमी है ना। अच्छा। हाँ। हाँ, ला भैया। आदमी है, इनके घरे सारा वोट अपने ही आवत है। हाँ, हाँ। हाँ। अरे जान ले, इनके आजा दादा सब, इनके पापा, इनका पुश्तैनी वोट चलावत है अपन। फिक्स वोट है अपन। हाँ, अरे इनका देखी बराबर आवत है। हाँ, पियावा, पानी पियावा इनका। ला भैया, पिए। बस, बस, बस। पानी पियावा। मिठवा ना प्रधान जी? अरे, पी ले पानी। प्रधान, के है ने? अरे, गाँव के है ना, अपन जानता है, ऐसे आवत है, काम धाम करत है ना, और का। अच्छा, पहली बार इनका देखा था ये। ना, ये उसना रखे हो, खिनाई है। हाँ। मतलब, ऐसे गाँव के है ना, अपने जनते यहाँ। अच्छा। जीते के बाद अपन हाँ, हाँ, समझ गए। हाँ, उसे चेला चपाटी है ना। अरे, हाँ? कोहरा डाल दिए। हाँ, हाँ, प्रधान पानी जी। अच्छा। पानी बढ़िया से ओकर चूनी चोकर चला दिए भैंसी के। हाँ, हाँ। और गइयो के मकोल दिए और फरसी पोछा मारे के है और गाड़ी साफ करी है। अरे हो जाए, ओकर दिक्कत जिन ला, हम आई है, अब्बे वापस कर देता है। तब वही पोछा मार बढ़िया, हाँ। बढ़िया पोछा मार दे और देखा, चला जाओ उधर, का बोलते हैं, बाथरूम देख लिए। अच्छा, बाथरूम साफ करेगा? पानी पी ले। हाँ, पिए, पिए। पी ले, पी ले पानी। पानी पिए। प्रधान जी, जुतवा गंदा देखात बा, लाओ पोछ दे। पोछा, पोछा। हाँ, दुनो लाओ, दुनो। पोछ दे। हाँ, साफ हो गया। अब उठा कह दे, यही फर्शी है। फर्शी मार दे। अरे, फर्शी साफ करे, जो साफ किए जाते हैं। वाइपर। वाइपर। वाइपर वो बाने टूट गया, जानता है। तब के थस करी इसे? हाँ, इस मार तो थोड़ा पानी भिगो के मार दे, जानता है। भिगो के मार दे, आज तो पूरा पानी ये चपके, इसे मार देता है, ये का हाँ, मार दे, मार, जल्दी करा, टाइम ना दे। साफ बटवाई की है, हमहू का करे एक बार। प्रधान जी, हाँ। तोहार देखत है, बड़ा सेवा वेवा करता है। अरे जानबा ना, आजकल के आदमी ना मतलबी होते हैं, दुनिया स्वार्थी होते, जानबा ना। अब का तू जानता है, लगा है तो का फ्री में लग करता है ना। अब है बाद में कहीं प्रधान जी हमको कॉलोनी दे दे, हमारे दुआरे रोड बनवा दे, नलका गड़वा दे, दुनिया भर के हर बार करी, कहीं ना कहीं हमारी हाजिरी लगवा दे। हाँ। जानता है, आज अगर प्रधानी जब जीत जावा ना, तो ओरे पीछे बावन चिलांडू लगा रहे हैं, एक से एक ऐसे आवत रहत है। समझ गया। जाई, धोई दे, गाड़ी उड़ी साफ कर दे। हाँ, का जल्दी करा लेकिन। हाँ। जौन करे, हमें बस जाके बहरे। चला, ठीक बा, मीटिंग में जाके बा। तो गाड़िए पहले पोंछ दे प्रधान जी, हाँ? हाँ, एक और करा, तू जल्दी करा, लेकिन जौन करा। चला, ठीक बाटे, ये पोंछ देता ही है। प्रधान अपने कुल बनावत हैं, देखा, अपाची गाड़ी ले ले हैं। अरे, तो करत ही जवन चटुआ ही हम ना, तो अगर हमार कॉलोनी ना देहे ने, अगर शौचालय न बनवाएन, देखा फिर का करी थी हम। हमहू रोज जुटा ही सवेरे संझे इनके हिये, तो सोचत हन कि बाह फ्री में आई जात बाटे है। अरे, तो इनका तो मारब ना, छिछनी लगवाए देबई हम, प्रधान जौन बड़का बना है ने। एक आध दिन चलावे के देते न, मजा आई जाते अपचिए, कभो चलाए बाटी ना आई हम। गाड़ी होई गया, लपस गमला में डाई, सारे कामे जाए के बाटे आज। प्रधान जी इतना पेड़ लगवाए देहे हैं कि जल्दी जल्दी कइ ले होए। वोट देहे बाटी है, प्रधान चाहे जवन कराए ले हमसे, लगा बाटी है। आज नहीं कहाँ से इतना पेड़वा प्रधान पाए जात हैं कुल, हमारे साथ ही एको पेड़ ना आए। का जनी कवन फूल का, जहाँ जइहें तहाँ से उठाए अइहें। इनका गजब फुलवा के नउवो कुल पता रहत है। हमसे साला कहीं कभौ एको पेड़े नाहीं देखे। दुआरे भी ये सजाए देहे हैं। ना सजाइहें कैसे जनाबे करी प्रधान हैं इन्हें। जनाव के चाही प्रधान हैं ने। अब एकाध पेड़ इन्हीं से माँगब, हमहू अपने घरे लगाउब, हम तो ले पाउब ना। होइ गे बा। प्रधानी होइ गे, दुआरो बहार देई अब। भैंसिया मारा बसवा। हाँ। दुआरो बहार दे और हुआँ भैंसिया के देख ला, पानी कोड़ा डाल दे और बाथरूमवा। अच्छा। इतना काम बचा बा। तो चला ठीक बा, दुआरो बहार देत ही है, तब भैंस गोरू देखी हम। झाड़ुइया का जानी कहाँ रखेन। अच्छा, हे यह बात अब सिकहिया झाड़ू लेहन, हमरे से सरवा कहीं वही ब्याह है, काँटा वाली एक बार पेड़वा जमन जामत है। दुआर ऐसे चमकत बा, थोड़ थोड़ ऐसे बहार देत ही होए। हाँ। धूर उड़त बाटे इतना, का बताई हम। भैंसियो प्रधान जी रखे हैं, मरकही न होए। अरे मारू जिन, रोज डावत है, चिन्हत ना आई हऊ है। देखा, डावइ दे, हट गया। मकोल दे यही में ऐसे खा, खा। खाए रहा, प्रधान जी अपन दही वही भूसा कूना देत हैं, खा। प्रधान जी की है शौचालय फौचालय रोज साफ कर, एकदम उबियाई की बाटी हमहू, लेकिन लगा ही है कि जान प्रधनवा देन दे कुछ। अरे साफा ना करते हैं, गंधवाए रहत हैं हमेशा। पहले दो लोटा इसे डाल दे। अब चली अंदर। दे सरवा, छी छी, प्रधनवा कितना हगत है, एकदम गंधवाई धरे बा है। यहाँ पनिया डाउन जांगर चली जात प्रधान के। का करबा, प्रधानवा पाए हन फ्री में, लूटत हन पूरी जनता के चाउमीन, बर्गर, पिज्जा खाइए गन्हाए ना। गन्हाए था ये। इनका सब तो फ्री में खाए के बात है, सच को। होई गे साफ, गन्हवाए धरे रही हैं। प्रधान जी, होई गे, कुल काम कई देहे हम। एकदम सब लाइटो लाइट है? हाँ, एकदम खाटो खाट बा प्रधान जी, शौचालय, गाड़ी तहारी कुल सब कई देहे, पानी उनी डाल देहे, कोरो डाल देहे। सब भूसी चलाया है? हाँ, भूसी ना आए रहा है तो उसे डाल के पिसनो ना चलवाए देहे है, हरियर मिलाई के। चलो ठीक बा, आज चक्कर फिर मार लिए समूह अगर होए तो, नहीं तो बिहान सवेरे आया। हाँ ठीक प्रधान, पे कमाओ जाए के बाटे हम मैं। ला पकड़ा 20 रुपये, नाश्ता पानी किया जा। प्रधान 10-20 दे देत है, जान लही 10-20 चक्कर में मऊ सब रहे उठ चला आई थी। हम कहे चला प्रधान खिए नाश्ता पानी 10-20 मिल जाए तो उतना बहुत बाटे। अब इतना कह दे थी, एक घंटा लगाना है, 20 रुपये मिल गया, और का चाही। अब जब दिन में खटब 300 रुपये मिले हुए दिहाड़ी लेबराना करब, यही बिना चलाए तोहरे हमहू रोज जाना। प्रधान जानता है अब इतना काम कई दे बाटी है तहार, लगा ही तोहरे पीछे तो हमहू ध्यान दिया कॉलोनी वलोनी। हाँ? अरे कौनो भी समाज में कही जाते हैं आपस के बात। हाँ, वो तोरे घरे भाई हम शाम का आए थे, ठीक है? अच्छा। तब बात हम वही करब वाले घंटे में। हाँ, ठीक है? ठीक प्रधान, ध्यान दिया। हाँ, चला, चला। हाँ, तो जा, चल। चला, मने बैठे नहीं, जनता दरबार लाग बस, हाँ, चला। चला, ठीक प्रधान, तब चलते हैं। चला, चला। चला। जा। का हो रहुआ, सब लाइट वाइट बा? हाँ, हाँ, प्रधान जी, आओ, बैठे, बैठे। हाँ। बैठे। कहे रहे ना समोक तोरी और आऊ। हाँ, हाँ, प्रधान जी आई गया, ठीक बाटे है। अरे, कहाँ गऊ हो? आवा, प्रधान जी आई बाटे हैं। आवा, पानी उनी दे। पानी मंगा दे प्रधान जी। अरे पानी उनी रहे देबे और जाए दूसरे की। अच्छा, अच्छा। हाँ। अरे अबू। का हुआ है? के चिल्लात है? हे प्रधान जी आए हैं, गोड़ धाई ले, अरे सहूर सीख ले। अरे ठीक है, हाँ, आशीर्वाद, धाई ले, आशीर्वाद। गोड़। ठीक, ठीक है, ठीक। जा तो तब चटुआही करे। हमका तो गोड़ धरवावता, हाँ, हाँ। तोहका का दिन है प्रधान? इनका लैट्रिन साफ करता है, और का जे खाना पीने, गोरू बछरू कुल अगवारे पिछवारे खेती बारी पूरा संभारता है, तोहका का दिन है? सबके गाँव गाँव में लैट्रिन बनवाए देहन, घर दुआर बनवाए देहन, हमका का देहन तोहका? हाँ? अरे देइहैं कहे हैं प्रधान जी, तोरे कौन दे देइहैं? तो राजू बुधवार तोहका हम कहे तोरे घरे आओ तब आराम से बात होए, हुआँ चार मने बैठे रहन, बदनामी के डर से हम कहे वहीं न बोला। अब तोरे घरे और मड़ई हमारे दुआर यूं बोला कि बदनामी करावत है यार, यूं बोला कि बेइज्जती करावत है। अरे वो भड़की यही हुए जवन जाए सब रहन तोहरे हिंगे। यूं बदनामी करावे कि फिर यूं बदनामी। गोरू बछरू पूरा उनकर देखत हा, खेती बारी संभारत हा। सबके दुआरे दुआरे खम्भा में लाइट लगवावत हा, उगो चीन चीन लगवावत हा। हमरे खम्भा पारा बाटे, उमे लाइटिन ना लगवावत हा, जात भी ज्यादा चीन चीन करत हा। और जौन डब्बा कचरा वाला रखे के रहत ह, उहो दीन हा, हमरे खिए दीने ना आइया, हमार झोपड़पट्टी परिन बे। और लड़के के इनकर कचड़ा उचड़ा धोवता, तो का का दीने? घरे बोला कि बदनामी करब, बेइज्जती। अरे जनबा ना, मेहरारू हइन, बोलत हइन प्रधान जी, करिहैं, यही बिना हमहू लगा ही प्रधान जी के। जेकर खम्मा ना आने, तेहू के दुआरे दुआरे लाइट लगवावत हा तू। अब बतावा, हमरे काव दीन है, हमरे में पेड़ में लाइट लगा देता तब चलत, खम्मा दूर बा। यार, तोका अपने बेइज्जती के नाते हम कहे तोरे घरे आओ, बाल घंटे में बात करब, अपन आदमी यहाँ। अरे जनबा ना प्रधान जी, मेहरारू है नहीं तो बोल देत हैं। हम कहत ही बिना तनका चटुआही करत ही, जात ही हम लैट्रिन साफ करत ही, कुल बहावत ही है, दई है। लैट्रिन तो ना बनाए, जात खेतारी में, वो चट्ठ बात सुनत। पहले ध्यान से बात सुनो दोनों जने, लिबिर लिबिर ना करा, ठीक है? देखा, अपन आदमी यहाँ कॉलोनी के, तोहार पैसे 1,20,000 आए, नहीं तोहार बड़की कॉलोनी करवा दे, 2,40,000 वाली। हाँ, हाँ, प्रधान करवा दे, लेकिन हमका 40,000 चाहिए। अरे प्रधान जी, अब बतावा तहार, हम सबेरे चटुआही करत ही, जाए के कुल दुबारा तहार साफ करते, मुतौनी हगौनी साफ करत बाटी, भैंस गोरू देखत बाटी, हम से लेबा तू 40,000। अरे तू बता, तू घोड़ा के घास से दोस्ती करत काउ खाए? हम कहत ही सब सलाह ठीक बाटे, ये हम आपन मनई यही है। अच्छा, तू बतावा, हमने जात तुम्हार करत हा काम, तो कम 10-20 डेली ना देत? अब 10-20 देता प्रधान जी, अब उतना 1 घंटा काम करत ही, मान लो चाय नाश्ता के दे देता, ठीक है, ही है। अब अपन मनई यही है, तो 40,000 ज्यादा कहत हा, तो ओका ना लेके जाए हमसे पैसा जाना। चला ठीक है, ओकरा आधा पहुँचा दिया, आधा, इतने बात डन करा, ठीक है, आधा। हाँ, चला ठीक बा। और नरेगा में दोनों जगह नाम चढ़वा देब। हाँ, हाँ। लेकिन हम कुछ परसेंट चाहिए, ठीक है? हाँ, तो मान ला 1000 काम ना करेगा तो कैसे के? अच्छा, घरे बैठे अरे हाँ, ठीक, ठीक, प्रधान। से घरे बैठे रहा। ठीक, ठीक बा। अपन के दोपहरी में जावे फालतू, आजकल के ज्यादा ना है। केहू जाए ना प्रधान जी, वो देखत ही है। अपन आज अकाउंट में गत्ते से जाए निकाला, पहुँचे बैंक में, अपन धीरे से कुछ परसेंट। हाँ, ठीक, प्रधान। ठीक है, चलिए तब। हाँ, चला, ठीक बाटे ही है। काश टाइम ज्यादा हुआ, कहूँ और जाए। प्रधान, इनके बात के बुरा माना जिन, मेहरारू है, जानता है। मेहरारू को हम जानता है, कितना दिमाग होत मेहरारू को, दिमाग ना होत। हाँ। अच्छा, मेहरारू के दिमाग ना है तो मेहरारू को बाहरे भीतर बैठे उठे में दिक्कत होत है। घरे दुआरे सब बनवा, तोहरे एको चीज न बचे, ठीक है? हाँ, टोटल। प्रधान देखा, शौचालय घर जरूरी भी देखा था, मड़ई बा चुअत है जाना बरसिया में, ठंडी पाला लागत है, लड़किया बच्चा है, सब तोहार बड़की कॉलोनी बनवाओ, ऊपर सोलर लाइट लगवा दे, ठीक? हाँ, हाँ, प्रधान जी, अरे लगवा देबा, ठीक रहे। लेकिन तू टाइम से थोड़ा आवा करा हमरे यहाँ। ये भैंस गोरू हमरा करे के रहत है, प्रधान जी सब रहे ने। सवेरे टाइम से आ जाया करा, बाथरूम अच्छा साफ करा करा, तो गन्ना देखी थे। प्रधान जी, एका देखा, लैट्रिन जल्दी करा दी, जानता है। अब जानत हा, ये लैट्रिन दूसरे खेत में करे जात हन, तो वो आ जाए रहे हो रहन दे। अरे, तो कौनो जरूरी खेत में करा, झाले वाले में जा। झाल कहाँ बा है? जंगले में जा, जंगले में जा, नहीं नाला वाला में चला जा कहता हूँ। अबे 10 किलोमीटर जाई नाला हेर के हम बाथरूम करे, हगाई। अगर वहाँ रही तो का यहीं लागत तो तू लंदन पूरी पठौबा। तो राजू, इस दुपहरिया केहू के खेते में जावत देख लेत गरियो बगरे, सबेरे में भिनौके उठ चला जाकर, कहीं चला ओकरा को देखे न पाए। प्रधान जी, अब देखा है, हाई लैट्रिन है ना, फिक्स ना है ने कब लग जाए। अब दोपहरी तिपहरी जब लागत तभी भागित हम लोटा लेके, हमरे फिक्स ना है सबेरे संझा जा। हम कहा देखा, केहू खेते में हगबा तो देखे बिगड़बे करे, ठीक है? तो बिगड़िए था ये अब। ऐसे बढ़िया जौन हाईवे नहीं बना बा, ओकरे डिवाइडर के बीचवा में एक जगह खाली है, वहाँ हग सकत है। प्रधान जी, डिवाइडर के बीच में कहा था, ठीक है, है, वहाँ पुलिस वुलिस पकड़ी कि ना पकड़ी है? और देखा थे कब से तू बहाना पट्टी पढ़ावत है, और बनवाउबा ना। अरे, तो हम कहा थे, जो दिखाए करबा, केहू के सामने बोलबे करही। हम कहा था, तो बनवाए थे ना। अब यहाँ से वहाँ कहा था, जाए हगई हम डिवाइडर पे। पगलेट है, हम कहा थे, कऊ भी देखे, चाहे रोडे पे हगबा, चाहे खेते में हगबा, कऊ देखे बिगड़त है ये। देखा, जब गरुआन रहा, लोटा उठाओ तुरंत और जा, देखत रहा, देखत रहा, जब केहू ना देखात रहा, भाग कस के ना, भागा। बस ये बा, तोरो काम हो जाए, सब खुश रहे हैं। तो प्रधान जी, हम कहते हैं, जब बनवा देबे, इत्मीनान से बैठ करब, शौचालय में कौन जरूरत बाटे है, हाफा डाही में, हाफा डाही में। चला भाई, ठीक है, तोहार काम डन रहे बस। हाँ, चला, ठीक। तोहार काम डन रहे, तो लाइट वाइट ठीक है? ठीक बा। चलिए तब हम। हाँ, चला, ठीक बा। चलिए, कुछ पैसा ना ला, दे दे, 10-20, चलते हैं। चला, ठीक, प्रधान जी, ना ले है, तो सवेरे दे दिए ना, 20 जोड़ के दे दिए। तो यार, जब मिलता 10-5, हम तब दे देते हैं। हाँ, तो सही है, है। 1500 मांगा कर, का 20 मांगत है? अरे, पेड़ ले आवत है, चली तब। चला, ठीक, हाँ, चला, प्रधान जी। हाँ, नमस्कार। नमस्कार, नमस्कार, चलते हैं। चला। अरे, मारे गोड़ पिराए लागल, लेके आए नहीं। प्रधान लड़धान के। अरे, तो बोला जिन करा, करा, छोट बड़ा मनई चिंतू ना है तो हूँ। जा, हाँ, काम करा। देखा था कितना पैसा पाई जाता है। प्रधान आए हैं दुआरे तो इज्जत ना ही है प्रधान के। कितना इज्जत करी हमार, का कोई दिन है वो इज्जत करी। अबे तो बोले ना है, सवेरे हुई सुनाई है। जा, काम करा। जा तू सुनो, हम ना सुनो। मेहरारू को भाई ब्याह है कि धकाव कहा जात है, नाक ना रहे, धकाव, धकाव। जा, हटा। भाग जा, जा।